तो घर में कुछ सिखाएस का? का ता मेहरारू ना सिखावत का? देखा, फालतू बकवास न कर हमसे, ठीक है? चलो, तुम्हारे खेते में काम बाटे। चलत है, रुक जा, ये घरे से। घरे में ना चला, ठीक बा? गुंडई ना दिखाया। यार, ई का करता है राजू? अरे तो राजू, गैस बरी भीने छोड़ तो का जाब गाँव छोड़े हम? तो हमू छोड़ ले का, हमरन कह दिया छोड़े का तू का? ज्यादा बकवास जिन करे, चुप मार घास निरावा, ठीक बाटे? ज्यादा बकवास करबा तो हम मारा लाथे से तोका हम। दिखात ना बा का करता ही, निरौते तो ही। निरावत ना, निपोर यह तू निरावत है, बड़का निरावे वाला बना है। गोड़त का एक घंटा से गोड़त ही हम। एक घंटा से गोड़, कितना गोड़े है एक घंटा से? अरे 3 बीघा गोड़ दे, तो का पता है? ये कहाँ 3 बीघा गोड़ दे? 1 बीघा ना गोड़े है, बतावत है हमका राजू। चुप मार के निराव, बकवास न करा, ठीक है? हाँ, चला अपन काम कर, तुका डराइत ना है। का कहत है? डराइत ना है। अब अहीं दे देब एक फरुआ ना, मुँह बन जात हर डराता ना है, तू बड़का बना है नवाब। ए, है, एक फरुआ देला दिखाता है। माई जिए ना दे तू का। माई का करे हमका? माई के लाडला ही। माई के लाडला है ना, तो हम बड़का लाडला है माई के हम फिर। का जान ले? चला, जा, देख ली भाई। का देख ले मेरे? कुछ ना है, चला काम हाँ, चुप मार के भी निरावा भाई, बताए तो है। बड़का बनवा बना है। कौनो काम काज के ना है, बस मेहरारू टुकली निहारे हुए तू। ये सुनता हो? हाँ, बोला। तोरे आज पियास उआस नहीं लाग बाटे? पियास तो बड़ी जोर लागी है, मगर या भैया जो ना हमरे आवे ना देते। अरे वो का कहे, चल तू पानी नहीं पियावा, आराम कर ले रस्से। ए भैया। का बात है? जाते घरे पानी पिए हम। अरे तो राजू हियाँ ना लेके आए पहन पानी है। अरे घरे जाइए, बेना ओना हौक देबै, आज के आराम कर ले, सोई ले हैं। हाथ लिया जे बेना, पंखा कूलर लगा दू, आराम से चार नींद ले ले ही लिया जे जा। चलो हो। जा। मेहरारू को, अरे जा मेहरारू टिकुली सेहू निहारा जा। ये बात तो कोई काम बाना तो का। मेहर गुलाम सारे। काम काज बाना है कौनो इनका। कोनो चला गए मेहरारू के साथे साथे। बतावा, हमरो खी मेहरारू बाटे, एको ना पूछे, पानी पिए है कि ना पिए है, हैं? बतावा, यही गर्मी में एकदम परेशान है। चली घर देख का हाल बा। अया, छोड़ चला गा मेहरारू के लुगा। जब हमर घास ले जाए पाउब, ले जा भाई। बस। हने ला माई, अउ लाए घास। आइ गया घूम के? माई देख, हम घूम के ना आए, हम घरेलू खेत बनावे। ये झुरान झुरान घास लेके आई है, हाँ? झुरान झुरान घास ना, जौन खेतरा में उ लेके आए ही। अच्छा। हाँ, आ सुना, तू हमहिन बोला तू, नन को कुछ ना बोल तू। ओका का बोली? ओका जिन बोला, ओका मेहरारू के बोला तू। ओका मेहरारू का करे रे? जानती है का करे से? का करे बा? आए रही खेतों में, कहा जानता है, तू पियासा होबे, चला घरे, तोका हम पानी पियाई देई, पंखा, कूलर, एसी चलाई दी। बताओ भाई, कोनो काम में आटे? का बात है? गर्मी के महीना है, पानी ना पिया, हवा बतास ना ले, पंखा, कूलर के। अरे तो भैया ले खेतों में आ सकत रही पनिया। जा तहूँ चला जा, जा अपने मेहरा के लगे तहूँ, उहो गा बाटे, हम ना जानी दुनू मिली के। जाई हम? जा तहूँ। हम जात फिर बाद में बोलू जिन, जाओ तू अकेले मेड़ी चढ़ाओ, ठीक बाटे कि नहीं? जा, हमसे दोनों जना से नाहीं मतलब है, जा चला तहूँ। ए यार, बैठाई चली गई हैं, आधा घंटा होइ जात, इनका पानी लेके ना निकरती। कहो, कहाँ गऊ पानी लेके अउबू कि नाही? ए भगवान, सब मेहरारू ना है। कहाँ गऊ हो पानी लेके आवा यार, पूरा ड्रमवा भर के लेके आवा, पूरा ड्रमवा ना पिया, जल्दी लेके आवा पानी। हियाँ बैठा दिए बहरे लाई के। भैया, उमा खेते में लखत होइहैं हमका। आइयो। हाँ, राजा आइए। ला पी। अरे, निछान पनिया पी। अरे, पहले पीबा तो। अरे, एमा ऐसा का भा जौन पी ली? पहले पी के तो देखा। पूरा पीला। अरे, एमा अमृत हा भैया। अरे, तो अपन जवानी में घोर अरे, तबे तो हमहू एकदम हरेरा जात है जवनिया पी के। पूरा पीला। बस, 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 नहीं ज्यादा हरेराई जाब ना, वहीं भैया हमका घमवा में नहीं रगड़वा डइहैं। अरे बेना ना होगी। हाँ, बहुत तेज गरमत रहा। ये कहाँ से है? हाँ। अब तू खेत में काम करे जिन जाओ कर। काहे? तू इतना करिया जाता है। अरे भैया घरे में रहा न दिहैं, भैया भगाए दिहैं। अरे तू जाबे न कियो, जइहीं आपन। अरे जइहैं ना, भगाए दिहैं घरा से। इतना गोर रहा पहिले, अब करिया जाता, अच्छा नाहीं लागत है। अरे करिया ना जाता, हम उ तो क्रीम लगा, सब सही हो जात, जाते ही खेते में। अरे नाहीं राजा, 2 मिनट रुक जा। अरे नहीं जाते। अरे नाहीं, रुक जा 2 मिनट। अरे हे, जब 2 मिनट रुका, 2 दिन और रुक जा। का हम 2 दिन रुक जा, का तो दुबई में ही का हम आवत ही खेते में। नहीं, चला जा दुबई लिए, एक चपका रहा एकदम लेके। नहीं भैया, चलते हम खेते में। नहीं, जा जिन जा खेते में ही रहा, चपका रहा लेके। बहुत पसीना होता है राजा। आवा चली घरे, नहीं भैया देख के खिसियाते हैं। देवर रोज ताड़ी पियाता, भतार ओठ लाली पे जियाता, देवर रोज ताड़ी पियाता, भतार ओठ लाली। ए हे, भतार ओठ लाली जी, बस जिन गावा ना, सौरे लड़के रोवे लागे। हाँ, तो लड़के भाई का? अरे, तोहर दिमाग खराब, हमरे हो कि मेहरारू लड़के होत है? तो ऐसे बतिये करता है। ई बतावा। हाँ? हमें इतना तेज पियास लाग है, तू खेता लेके ना आऊ पानी ना, ननकऊ जो मेहरारू बने, वो आज खेते से ले चले आई घरे। तू आज घरे पी सकत रहे पानी। अरे, तोहरे मुँह लागे बेकार आए। ए ननकवा, ननकवा, जल्दी आओ। का बा भैया, का बा? का भा ना, मेहरारू पाला पर घर में घुसुर गया, ससुर बे खेते में काम में, चला खेते में। कौन काम खेते में बाटे, सब तो होइ गया, तब वहीं कहत रहे, "चला भैया, चला," तू तो चला आया। तो घर में कुछ सिखास का? का ता मेहरारू ना सिखावत का? देखा, फालतू बकवास न कर हमसे, ठीक है? चलो, तुम्हारे खेते में काम बाटे। चला तही, रुक जा, ये घरे में से। घरे में ना चला, ठीक बा? गुंडई ना दिखाया। ये दोनों जने हरदम लड़त रहत हैं। ए भाई, हे मामा आ गया, मामा, मामा। चुप। क्या चिल्लाता है रे? अरे मामा, तू आऊ बाहर, आऊ चिल्लात वही हम। ए, का बरात लिया जाए बका? अरे तो राजू, आई कथा भी आई है। ए, तो ये अपने बहनी से मिले कि यहाँ ये तो का हम बराते लिया जाए कि? आओ, चला, चला, गाड़ी खड़ी कर, चला, हम बाटे चला। आवा। अरे मामा, आज बड़ा नवा नवा पहिने यहाँ। हाँ, जवन दिन यहाँ खरीद के। अरे हमका दे दे फिर। हाँ, ले ले। ए, चुप, चला हो, आओ मामा। हे माई, हे मामा, आइ गेन मामा। हाँ, बहिनी पलागी। खुश रहा भैया, खुश रहा। और बहिनी, का हाल बा? और हाल चाल ठीक है, कैसा आज एहरे घूम गया? अरे बहिनी के माया लाग ग रहे, वारी हम कहे चला जाए रे, बहिनी के हाल चाल ले ले। हाँ, तोहरे बहिनिन के माया लाग रहे, एका ना कहवे, एक बोरा गोहूँ लेहे जाए, एक बोरा चाउर लेहे जाए। हे मामा, हे माई, यार जानता गुस्सा में लाल अंगार भाई, ये काम करा, हमार थोड़ काम बचा, हमार काम करा दे राजू। ए राजू, चला कराई दे, कितना काम बा तोहार। बस थोड़ बहुत चला। चला राजू। हे भैया। का रे? तो मामा जाता, सब काम कराइन दी, हम जाते घरे। अरे, तो तोहका बड़ा मेहरी के माया लाग, चल सारे खेते में। चल तही चिल्लात है। जैसे हमार लड़का ना बेदिमाग का, वैसे हमार भाइयो बेदिमाग का है। आवा मामा, जावा जल्दी, जानता है। हाँ भाई, बोला। ज्यादा काम बा ना, केस गिरे भराता है रे। अरे गिर पड़े, पैर फंसक गा। सारा भात खा है का? अबे खाए ना ही खाना है। जानता मामा का काम बा? हाँ। जितना देखात है ना कुल ना, गोड़ क्या है राजू? ए राजू कुल? हाँ। ए तू तो बताए, हम कहीं थोर थार होए राजू, निरावक होए, मनाई करवा दे भाई, अपन हो जाए। तू लिया यहाँ पूरा गोड़वावा ही हमारे। ए राजू, रस गोड़ी देबे का हो जे घंटा यार। हम ना गोड़ पे आवे इतना ना। ना गोड़बे? नहीं। जा फिर अपने घरे जा, तू जा। जा तो है ये। हमरे हियाँ रुको जरा 1 मिनट जा। ना रुकवा। फिर? आज के बाद नजर ना आया। अरे ससुर, मामा ने उल्टा बोले, मारा मैं कनो फाड़ गया। एक पर घास निराव। अपना डांट के भगाया ठीक, हम बोल दे मतलब कि खराब। अरे तो राजू, हम बड़ा है, तू छोट है यार। चलो समझ गए। हाँ, निराव जल्दी घास। ज्यादा बात करब हमसे ना, फिर जान ले का करब। हे राजा हे, चला खाना खाए ला, खाए ना होगा। भूख ना लागा वहाँ, भैया मार रही है, खेते में पहुँचते यही। ओ का कही, अपने मन से दुख कहता है, कौन का कहता है? भैया। अब का भा राजू? भूख बहुत तेज लागा, जाई घरे खाना खाए आई। का दुल्हन, तो कौनो काम काज बा ना का? ए भाई, ये बहुत दुबला पतला है ना, बहुत केयर करी था हम। का है, भैंस गोरू हन का कौनो? तू कम जानवर देखा थे का, तो साथे काम करी, मतलब जानवर समझता। अरे तो राजू, मेरे मुँह जी लागत, ठीक है कि नहीं? के तोरे मुँह ना लागी। जा चुम्मर खाना खाई के बकवास अच्छा, तू अपन काम करा। तू चली आवा, तू बार बार दूरी से तनी बोला लेवा करा। इनके लगे चली आवा तू ना, ये जानता तू को देख के जरत है बहुत। जरत होई है, अपने मन से तो बोलाए थे, कौन का बोलाए थे? हाँ, तू हमका इतना मयात हुए, उनके मेरा ना मयात है। अरे तो चला जा राजू, जा खाना खाए के, बकवास ना कर हियाँ। जा तो ये। हाँ, जा। जात ही। जाओ, हम मेहरारू सेव टुकड़े नहारा। बड़का बकवास नवाब बना है। और बस खेल तब तो बताओ हम। ए, कहाँ रे, कहाँ? हियाँ आओ, पहले हियाँ आओ। अब का भा? खेतन कुल काम होई गया? भैया काम करना, भूख लाग रहा, घर में बुलाओ, चला आए। तोन्ने जब देखा ना, हरदम कतो भूख लाग रहे, कतो पियास लाग रहे, खेतन ढंग से काम करते ना तोन्ने। जुराग राठा हो जाते, खात पियत ना है, सारा सारा दिन देखात ना है। चुप रहा तू, हे अम्मा, हमार मनसेधू दिन रात कमाई करे, खाए पिए ना। देखा तो झुराई जाबे का ना चिंता करता हूँ। चला बा चली। चला। तन्ने दोनों मिली कह देना, उहे मेहरारू टुकली निहारत बैठे रहे। हे माई, हे संझा सुबेरे कूड़ा करकला दो छितराई देउ, कौनो काम काज बांधो का? जब चापा था तब ना देखता कूड़ा कबाड़ा, चाप ले था। हम एक नाम दाल भात सब्जी खाई, ठीक बा का सब ना खाई त। अच्छा, तहूँ जो मेहरारू के अपने मुँह निहार जा, उ गा बाटे तहूँ जे। अरे, जब तबे तू कहबू, तबे तो बियाह के लाइसेंस ना लेके, ठीक है? जा।